बंद कर रहा। का कहत रहेन बाबू? बहुत कुछ उल्टा सीधा बोलत रहा। अरे रतिया के न देहे होबू, तो भड़काई होई, एकदम पछतात है। बाप रे बाप, कहीं ये घरे से छुटकारा मिली। अरे बाप रे बाप, कवन हौ रे, आके दीदा पुड़िया बेकर दिखा रहा। अरे भौजी, तू खेतवा में का करत हौ? अरे बिट्टी, तू कौनो सुई ले लेके रही का, बोरही दे हुआ? चुप रह, तू छिनार हौ, छिनारे वाला बात बोलबू। हाँ। अरे मोरे माई, बतावा, पुरनिया के शरीर होत चला जात बाटे। दुइ ठे पतोह कौनो अर्थ लाए ना बाटिन है। एका के थरिया चाहे माई लोगिन के खाली चापई के निरावत चाही। बतावा, दुनिया सरसों पिटाई गया, उठाई धराई गया, चना मटर काट के धराई गया, हमार ही बिराजत बाटे। अरे हमरी माई, चली पीटी डंडवा वहाँ लेके आए। चल तई हथवा झारे के झारा। एक ही तोड़ ले डंडा। आज माई लोग ना आवे ना, आज इनका सबको कचौड़ी हम काढ़ब। आई हो मई। ई बुढ़वा त हियरा के चोदा मना बढ़ाई देबा, हैं? ई बुढ़वा कही त पतोहुन का मन मत बढ़ावा करा। बाकी हमरे ओर से एको दाई बुढ़वा नाई बोलत, जब देखा तब पतोहिया के ओर से बोला। ये मना कहत रहे, एक दिन ये डंडा पर मार के दे दे। आयो रे माँ। अम्मा कथा सुनत रही ना, पतोह जाई चढ़ाई जाई, तो जाई कि मैं मियाँ जो ना उल्टा बेरी बुढ़वा कनवा भारी देत है बप्पा। पीट ले बहिनी। आयो रे माँ। आई हो मैया। न सवेरे चाय पिए है, न बिस्कुट खाए है, न कुछ, न कुछ। एको समनिया देबो नाई करत। एक लोटा पनियो तक नाई दिए। इतना दूध दही जमावत है, कुल अकेले अकेले भतुरत है। एकरे कमाई में डाढ़ा लग जाए, मर जाए बेफुकनी। आवत बाटे। एक बिंदी खरीदे का, तबो न खरीद के देई बुढ़वा। ए अम्मा। हट चली जाऊ। चल तू खाए होइला। हट के चली जाऊ, अब आई के आई हो, अम्मा अम्मा करे। ई पहले बता, बुढ़वा के कनवा भरे रहा? हे अम्मा, हम ना जानित, बड़को से पूछ लू, हम तो कुछ कहबे ना करे हई। केतना बुढ़वा आज हमें भनका रहा। का कहत रहेन बाबू? बहुत कुछ उल्टा सीधा बोलत रहा। अरे रतिया के न देहे होबू, तो भड़काई होई है। का रतिया के न देहे होबे? अरे आयो रे माँ। बाबू न देहे। जैसे लगत दाल भात बा, रोज वही में बूढ़ा उतर गया। तब का बाप गुस्साई गए? हम ये तो बिना ना गुस्साने ने। हाँ। ई पहले बताओ, कौने लवंडा से हम बतियाई थे? अब तू जनबू, हम का जानी किसे बतियावत है? किया बुढ़ऊ को लगा गा रहा कनवा भरे बुढ़ऊ के। हाँ। ए अम्मा, हाँ। चला अच्छा, का भचर भचर करत हऊ, चला खाए ले। आ ए अम्मा, कहाँ गइन हो ओन? के? ए, वो नहीं, अब उनकर नउआ लेके बताई। अच्छा, बेटउआ। हाँ। उही कतौ होए बेटउआ, जौन बेटउआ के पूछे चली आऊ, ई ना कहीं चला अम्मा तो कुछ खाए पी ले। अरे का बताई, अट्ठे उ नदी गाड़ा से परेशान, अट्ठे महतारी बा उनसे परेशान। अपना का जानी कहाँ बर बंधत बा, पता न कानी कैसे लवंडिया बिटिहनी पटियावत है नदी अच्छा, जो हमें लगे चिल्ला जो। जो जात तक हटबे करी, जा जो। ए बुढ़ऊ, आवा दुपहरिया में इलो इलो कई जात। ओ ए भौजाई। का हो? ई बतावा। बोला। भैया गए हैं सऊदी, लेकिन तब तो फरियाद चली आवता। रख तो रे बेटा, ना कि और भैया कमा कमा दे दे, खा दे, फरियाद ना। से भौजी कुछ भी हो, तोहार बहनिया जो रही ना, अच्छी तो रही, लेकिन ससुरी उ जुआ खात रही, राखी खात रही जो। चुप रहती है। अब तोहार बहनिया का खात रही माटी? हाँ, चला, हमरे बहनिया का नानी कर ले। आयो रे माँ। तुम्हार बहनिया का खाती रहा है। वैसे भौजाई कोई बात छोड़ा, अरे तो कहबो हमरो नंबर नंबर लागी। अब पे कहा था इतने? अच्छा, नहीं, नहीं, बच्चा बहुत कमजोर ना, मजबूत बैठ गया हम। अच्छा, ये बात है ना? बोला। तो का बनाया हो भौजाई आज? आज बनाए है ई पेड़ा। कौन सी पेड़ा? अरे नाही हो। हाँ। काजू का। सब काजू। आयो रे माँ। क्या पता? अरे पेड़ा बनाए है, पेड़ा के तुआ कही जात है, मिठाई कही जात है। ओहो, पेड़ा। जानत है? पेड़ा वाली खाए मिठाई। है, अब पेड़ा तोहार बहनी खाए है रोज, जनता ना है। अरे चुप रहा, हमरे घरे खाए के दिक्कत ना हो, हर एक चीज कमी ना हो, समझू? का खियावत है यार? हाँ। हम ऐसन बन ठन के देखा नैहरे से आयल है। अरे तू तो बढ़बे करू। तोरे घरे खाए पी के ऐसन भइली है। हाँ। का बात है, आज तू भौजी के लगा वाला पालिश मारत है यार? भौजाई, ऐसन बात है ना? बोला। देखा, हमें जाए के रहा जवन हो कि एक पार्टी रहा ने, अच्छा। वो गाड़िया चल के नहीं तो अपने अपाची लेके बनाओ। अच्छा। हाँ, ये तो तोरे लगे बैठा है, ये कोनो बात ना हो, समझो? बस हाथ में सुनी तो का कही, आया भौजी चाबी मांगे। ऊ का कही हरामखोर जवन, हाँ? हाँ? सुनी यही पे करी जल्ले। अरे कुछ नहीं करी, ठीक ने? उससे हम नहीं तो इतना है। ला देवा का तब कोई जाए घर तो बताई। का करी कुछ ना। अच्छा तू बतावा देबू ना देबू? कहो हे ना, मांगत है। अरे, इनके लगे का मांगे आया है? हाँ, आयो रे माँ। कहूँ द्वारा डलत है का? अरे ना अरे रे। रानी, ऐसन बात ही ना है, देवर है ना। अरे बहिनी, कैसे बताई, एकदम सट सट चिपक चिपक बैठा है, कैसे अरे मालूम? देवर सट के ना बैठी, हाँ। बैठ के ना बैठी। देवर। चुप रह बौरही, छिनारा लगावत है देवर, केतना बड़ा रहा देवर, हमसे ही देखली त दौड़त रहने, चड्ढी पहिर के आ जाओगे तू करे। ए, देखा दीदी हो, आजकल केहू के उमर और केहू के का बोल समय ना बा, जब सब शुरू हो जात है तब अरे चुप रहा। चुप रहा तू, समझू ना, जा दिमाग खराब अच्छा है। नदी गाड़ू, तू चला पहले घरे। हाँ, अब चल, चला चल। तुम्हें बताई जा हो जा, हम कहत रहली कब आया हमार, एक तो हमार गाड़ियों में आ गए, दूसरे हमार उठुओ करावत है। अरे गाड़ी बाटे तो तोहरी के यहाँ का गाड़ी मांगे आए हैं? अरे अपाची से चली है। हाँ, अपाची से। वह कहा बाप दादा अपाची देखबे नहीं, अपाची देखत तो है। पाए हैं खंजवाई गाड़ियों से ना जाए उनकर मन का। अरे बाप से कहे अपाची नहीं जाओ, अपाची। लेकिन तो इधर स्प्लेंडर फिलेंडर दे दिए। हाँ, नदी गाड़ू, वो स्प्लेंडर कम दिए हैं का? उतना पढ़ाई लिखाई करे होता। पाए हैं अपाची। चल, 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 उठ जा, उठा, चला, ये से। हाँ, चल। हाँ, ये देखा दीदी हो, आज के बाद हमरे मन जरूर तोरा डाल अरे मना कैलू जा। हाँ, जा तो बटबै कर। जा, जा ले। हाँ। ए भगवान, जुग जमाना सही ना चलत बा। ओकरे बौरही के लाजो ना लागल, हमें ऐसे कह दे साई के दंड से। अरे बाप रे बाप, बतावल है, चार ठे भैंस बांधे आइन, जैसे अन्ने हाथी, अपने सबे जांगर जर के केहू जने नहीं आई हैं। हम ही खाली घरे से बाहरे तक ओन्ने के बहनी चार चार ठे अठर झगो गोबर होता, कुल उठावा, घास करा, कोयर करा, कौनो मिले छिनार देखाती ना है। बतावा, जैसे हम नौकरानी लागे, सबकर घरे से बाहरे तक एकदम मान लो, जैसे हम तनख्वाही पे रखे ना लोगन। हो देख ले, माई बाप बियाह कइ रहे हैं, तो बियाह कइ के ले आए हैं, पतोह बने भी तो यहाँ हमें जैसे लागत हो, अथुआ बनाई दे हैं सब जने। हो देख ले, हमार तो एकदम जिंदगी नरक होई, हम बियाह कइ पछताते, ऐसे बढ़िया बिना बियाह करिए, तबे ठीक रहा एकदम। जिंदगी नरक होई गई, अगर हम जानत रही तो आही ना होई, एकदम पछतात है। बाप रे बाप, कहिए ये घरे से छुटकारा मिली। अरे बाप रे बाप, कवन हौ रे, आखिर दीदा फूट के बेकर तो खा अरे भौजी, तू खेतवा में का करत हौ? अरे बेटी, तू कौनो से मिले ले रही, का हो रही गेहूं में? चुप रह, तू छिनार हौ, छिनारे वाला बात बोलबू। हाँ, तो का इतना चुप्पे चुप्पे आवत बाटू? गा रहे हो खेते में, हमार बहुत पेट खराब रहा, एक तो सरसों अरे राम रे राम, तो हमार गेहूं मिला रहा चथियावे भी देखा। और केहू खेत में ना जाए पाई तू। का बताई, तहार ही दरिये मिली के गए धाई दे, और एक खेत खाली होई के बाटे, का बताई, लैट्रिन पाउच डौकी हम बनवाए ले भौजी। वैसे तू इतना दोपहरियो में तू का करत हऊ? कैसे मिले आए हो खेते में? है ये उपारत है, मिले ना आया है, जानू ना आया है घास काटे। अच्छा, अच्छा। चरी। काट ला अपने बूढ़ा से, देखा बताऊ जिन, हमार पेट बहुत खराब तो बताइबे करत, चला, 2 दिन में उ माटी हो जाई। माटी हो जाई। तोहरे खेतवा में अपने बूढ़ा भेज देवा करी का रोज? अपने लड़िकन बच्चन हमार खेतवा साफ होई के बाद जातिन कहन धरे, वैसे तोहार भौजी घास कराई दी, तब दिन बताऊ जानू। हाँ, चल, ठीक हो, कराई धारे। हाँ, यही बहाने एकदम दुई तीन ठो करवाई देता। हाँ, ला। भौजी जाई, बताऊ जिन अपने अम्मा, तोहार अम्मा इतनी झगड़ाऊ है ना, ओइ दिन हम तनी से चली गए उनके मेड़े मेड़े गरा है, तनी से खचाई गरा ना, हमरे घरे और रहना लायक चली गई, कहाँ तोहार बिटिया करही ऐसे वैसे बहुत कुछ कह दे रहे हैं। हमार माई बन्ने मारी रही हम जानू। वही लाई तोहर सहुरो बेचारा ठीक बा, जा अच्छे ना बताई। ना बताइबू ना? हाँ, जा। बताइबू जौन हाउ उनके लव लेटरवा लिख के भेजे रहू ना, हम फंडा फोड़ दे। अरे बिट्टी ना बताई, विश्वास ना है बता। कसम खा, हमार कसम, भैया कसम। तोहार कसम। हाँ, तू तो चाहता हो ना, ना छिनार पूरी जाए, तोहे का फर्क पड़ी? ननद केकर होत ही जौन तोर, तू हमार हो का? केहू ननद ना होती। अरे, एक बार बतावा, अरे, गोड़वा चाप के चढ़ जात हो, अरे, मोरी मैया रे। देखा, बसा बा टूटी के प्लास्टर चल लगवाई दी का? चुप रहा, जाते हम। हाँ, जा। बाप रे बाप, बतावा ले, इतनी बाहर खाल बा, इतना केहू खेत ना मिला, हमरे गेहूं के मिला रहा, चली ले चली हटाई। वैसे सही बात, बुढ़िए से ना बताई, मैं के जाने हमार भंडवे फोड़ देई, तब का हुई? तो सरवा शादी कैले जिंदगी झंड होई बा एकदम। मेहरारू जीना हराम कैले, केहू सरवा बोला तो दिक्कत और बतियावा तो दिक्कत। का बताई, दिमाग खराब करे। अरे, कहाँ थी माई तै? नैहरे जात हई। तोर दिमाग सही बा का? का दिमाग खराब बा? तोर मेहरारू न खाना पूछे, न पानी पूछे, ऊपर बेरी मरहू उठी जात, का करब, नैहरे न जाब? ओकर इतनी हिम्मत, काली कलूटी के काट ही ना आवे तो कुछ बोल दे, चल घरे चल। और ई एक ही शर्त पर चलब, या तो तोर मेहरारू हमार गोड़ हाथ कुल दबावे, कुल करतब करे, और नाही तो हम अलगे बनाई खाब। अच्छा, ये बताओ, अगर ते जाबी तो बता, तू ये समझ तो का कही बताओ? दुनिया के लड़का है, दू दू ठे, लेकिन कौनो काम के ना है। ओही के मारी तनवा मारत बा ना, एक नाई पूछत बा, ओही के मारी तोर मेहररुआ तनवा मारत बा ना। तो बेफिकर रह माई, चल अंदर चल, हम चलते ही ने, कहीं तो ना बाटे जो। हाँ, तो हम अलगे बनाई खाब तब। अरे ओके, हम इतनी मार मार देब, अगर दोबारा कुछ बोल दी, हमें बताई बस। चला ठीक बा। हाँ, हमसे बताई चल। ये देख ला हम, जवान हम।